घर से निकरबै, बलमा 100 नंबर बलैबै। रंडी का घर से निकरबै, बलमा 100 नंबर बलैबै। ससुरिया से नैहर ना जइबै, बलमा 100 नंबर बलैबै। जौ तोरे भैया जे करिहैं झगड़वा, जौ तोरे भैया जे करिहैं झगड़वा, उनसे हम चौका लगवैबै, बलमा 100 नंबर बलैबै। उनसे हम बर्तन मजवैबै, बलमा 100 नंबर बलैबै। ससुरे से नैहर ना जइबै, बलमा 100 नंबर बलैबै। ओहो, ससुरे से नैहर ना जइबै, बलमा 100 नंबर बलैबै। अरे वाह रे बहिनी पुरबा, बड़ा नीक गाना गावत ही हो। तो तुमरी के का नउआ बाय? अरे नउआ भुलाइ गे, मुँह मौता ना बाय। सत्यनारायण के मेहरारू वाली हाल करती हो। ए, इता कहूँ ललकी सुनाई पड़ता है। अरे आओ, आओ जीजी, बैठाओ। अरे का बैठी गाँड़ काटो, मुहारिन के कुकुर वाला रे रहत है यू, बछली आए। या हमारी जीजी, ई दहिजरी पूत जात है ना हमार जीजी, लड़कवा ने कुल दे दिया बाटे खाए पिए कहीं, हाँ, तो दहिजरी पूत घर ही ना छोड़त है। हाँ, अब यही वाला रही जीजी, और जब तक बनाए ना लिया हमार जीजी, तब तक जाई ना हियाँ से। कहो जीजी, कनो टहल रहा आई रहा इधरिया? या हमार बहिनी, कुछ नाई कहे आए ना, कहत रहन कि उनके बड़की जिज्जी के तबीयत बहुत खराब बाय, लागत है बचिहैं ना असउहाँ ठंडिया मइहाँ। आई, या मोरी मैया जीजी, का भवा हुआ? या मोरी मैया, अबहीं आए रही कहिया अरहर के दाल मांगे, कहीं बहिनी दई दियो तनी अरहर के दाल, हम्मे खाए का बड़ा नीक लागत बाय। और हमरे खिया हमरे लड़को लौटे नाई है। या बहिनी, बहिन नैना उठिन मुड़ मींज के नहाए हइन, अब पता नहीं कहाँ सीख लिया रहिन कि परात नहाए कहिया। अब वह वाली हाल बाय बहिनी, बिन बान के चंदन दियो तो मच्छर रात है। भतारी काटो जब कब्बो तो नाय नहाई भी नहीं नाय, 2-3 दिन पर नहात रहियो, तब तू अब परात नहाई शुरू करे बुढ़ापे जो मइहाँ, तब का हुई? अब गड़ पटके परी हइन। या हमार जीजी हमें बड़ी पछताई बाय। जीजी हम देखे हो नाई जाए पाएन। अरे कहूँ मर मुराई जाइए बेचारा, तब तो लागत बा जिंदगी में भेंटो ना होई कब्बो। अरे बहिनी, वह मरे कगार पर है जाहिन हुआ। भी नहीं ना, जब तो नहा लिया है वो ठंडा ठंडा पानी, और वह बहिनी बासी पानी रख के नहाए रहिन। या जीजी मुड़वा मींचे रहिन हुआ का? ता बहिनी मुड़वा मींज लिहा रहिन। अब जानत ही हो अपने गउँवा मइहाँ मुड़वा मींज के रा मरत हैं सभे। या जीजी सही कही हुआ, वह चाहे जिंदगी में ना नहाए, मरे खुआ से तो भी नहीं ना उठ के नहाए लेत हैं। हाँ रे, वो तो सही कही। अब देख लियो जीजी, अब भी नैना से रे हम इतना खाना बनाया है ना, अब बूढ़ा हमरा किनारे नाही आया है, इनके किनारे आया हुआ है। कुहा जीजी, अखियाले हमरे बस के बात बा, यही देखत है कुहिरा गिरत है, निगरा उरियन बनत बा जीजी, कौनो मेरे पियाने गाड़े लुका लुका के हम बनाए ना खाना। लेकिन भतारी काटो एक झलक नाई दिखाया है कि दिखाया हुआ है। अब बरहा व्यंजन बता दिया है कि बनाए जा रहा हो। आ बनी कोनो उतीरा ना हो तेरे बूढ़ा के रे। तब जीजी बता दिया है कि कोहड़ा सब्जी बना, कोहड़ा जीजी, अब ठंडी लाग जाए बुढ़न जात वारिया, तो क्या सहाय धारी होई तहारिया, कोहड़ा सब्जी खाइबो तू, मतना को आलू कटवाई के रखा है वहाँ जीजी, कोहड़ा जीजी गलत कही तो कहो, अब तहन नरा जोर पेट झराई लागे अब है। तो तू कोहड़ा सब्जी खा ले ना बनाई तो यह गंधवाओ कि पतोहिया हमरे नाय बनावत है। अरे नाय बहिनी, कौनो अतना बूढ़ पुराने ना है, जवान जुब्बा है तो। अरे का कहलत है, हमारा कुछ कराए लिया कराए। ये हमारी जीजी, करावे तो छोड़ दे बात, झलक नहीं देखा होता ही कि भतारी काटी मरी है कि जिंदा है, और का कहते यही कोहिरवा में है। आई वैसे नहीं जीजी, या जीजी हमारे तो बड़की जीजी के सोच सोच के हौल हौलिया आवत बाय। अब का कइ सका जात है बहिनी? अरे अपने बस में हुआ तो भतारी काटो बचाई लिए मैं। कुआ बहिनी तू अपना जाती है, अपने मौत बेसाई लिया है यो। अरे चली जाइए बहिनी, तो हमारी इतना कुल सामान वो उधार लिया है, कौने दुनिया के जाबे हम। या जिज्जी, तोहरे ना है, हमरे बड़कनू सनी लिहा रहिन 2 लाख रुपया बिटिया बिहावा मइहाँ। जिज्जी चली जइहाँ जगमू टिंगा बाई के भतारी काटो, तो 1 रुपया ना देहैं, अब मंगता ना ठेकाई जिज्जी। वाह बहिनी, क्या उन्हें नाय मुहान रही, मरि मुराई जइहैं तब सब अपने रुपया धना खत्ती मुहान है। बहिनी हमार 2 कुंटल चाउर लीन, एक पसेरी दाल लीन, अरहर की अरे, और 20 किलो लिहा रहिन मूंग, सरसों लिहा रहिन उझिलवा दिए के अरे। या जिज्जी, जाए त निहंगन कइके जाई भतारी काटी। या तब तो भैया बा बहिनी, त भगवान के हाथ हम बाय हुआ। आय गलत कही तो कहाओ। ना हुआ तो चलो दिया खियावा जाए हुआ। हाँ जिज्जी, सही कहत है, चलो दिया खियावा जाए। सुनत है रे बच्चा, जैसे कुल हम दिया खाए आई हैं आए, तैसे तू जुआर जुआर बाबा चिल्लाई जा क्यों कि जाने जाने कि जिज्जी का बहुत तबीयत खराब बाई, तो जौन उधरवा लिहा है ना हमना, वका दिए के नाही परी। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा। जौन मेर बतइबो, वही मेर करबै हम। अरे हमार जिज्जी, तुहे का होइगा हुआ? अरे मोर मैया जिज्जी, अरे बहिनी लागत बा ज्यादा तबीयतिया खराब बा जिज्जी के रे, ना त कब्बो ये मेर ओढ़ बियड़ के नाय मल्लत रहिन हमार जिज्जी। अरे मोर मैया, आए गए आई भतारी काटी न त कची है पेची है कि जने जाग जाए। अरे हमार जिज्जी, का बताई हम, मार भिन्नैना से मुँहा पेटल चालू बाई। अम्मा के अरे, लागत बाई ना कि एकदम से बूढ़ी घोड़ी होई गया है ना। अरे भतारी का तो ये मेरी बेइज्जती काहे करता है हमार तो ये। या हमार जिज्जी चियरक बड़ी नीर छल्ला ही दादा। हाय रे बहिनी, चली गई लागत है का जिज्जी? अरे मोर मैया, इतना जल्दी कुल चाहत रही कि चली जाए। या बहिनी, भगवान से मनावा जल्दी से नी जिज्जी नीक भई जाए। हाँ, हमारी जिज्जी जल्दी से नी मनावा कि ठीक भई जाए। अरे मोर मैया, जानत ना है पर बेवा, गोड़वा छुए है ना, गुजुर गुजुर करत बाई गोड़वा। ये भतारी काटी नाटक बनाया है, तुरंत ही ना झूठ बोलत है। अरे हमारा जिज्जी, तू ता टिंगा बाई के रा चली गयो जिज्जी। अब ता हमार उधरवा के दिया जिज्जी। अरे भतारी काटी, हमर नकुनवा दबाया है रंडियावा, छोड़ हमर नकुनवा। अरे मोरी मैया, अब का करी, तब बड़की अम्मा के नकुनवा पकड़ दबा दिया है भतारी काटी। या बहिनी, बड़की जिज्जी के कुछ खवाए रहा के भूखे पेटे मर गया है इन। ना, ना, खवाए रहन जिज्जी, सैंधा बनाए खवाए ना, खिचड़ी बनाए खवाए ना जिज्जी। का करे जिज्जी, बनावा ना रहा अम्मा के रदिया खाई का ठंडिया। अरे अब बहिनी का करबो, जवन करम मतियम रहा तमन मिला दादा। जब से यही ठंडी में है, जिज्जी टपक गया है नहीं, हमरा जीव का गत भई गवा बाय। अरे भतारी काटा, जाओ जल्दी से हम उठी। अरे दादा, अपना जिज्जी का आखिरी समयवा तक का छोड़ के हम ना जाबे दादा। अपना जिज्जी सथवा सथवा रहबे हम। अरे बहुत जोरे से मरे में हमार साथ दिया है जिज्जी हमरे। अरे राम, ये का हुआ, ई तब जाबे ना करिए, ये बताओ। हे बड़की अम्मा, अब तो ये कुल भतार काटी काटी ही जाए बारा करबे हम तुहे छोड़ के। अरे भतारी काटा, कोनो बहाना बनावा, जल्दी से नहीं पठवे नहीं दोनों मिली के, तब उठी, हमरे पेशाब बहुत जोर लाग बाई। या बड़की जिज्जी, अब तो रहा लोग जाओ, कब तक बैठी रहबा, जवन हम झेले लिखा बाई तवन झेली त है। अब जाओ जिज्जी, अपने घर दुआरे जाओ, अब कब तक साथ दे है बड़की अम्मा तहारे। अरे ना बहिनी ना, फुलगेना। अरे बहिनी झूठ ना बोला दादा, हमार जिज्जी आखिरी दम तक साथ दिया हमार लोगन का है। हम अपना जिज्जी के छोड़ के ना आई जाइबे दादा, इनका पिंडवा सात जनम तक ना छोड़ब हम। हो रे मोरी मैया, अब त बिलाई गए हैं, लागत बाई हमें बिछौना करे परे। भतार काटी त जइबे ना करिया छोड़ के, अरे। हे मैया, अब पूरी खाए मिले ना? धन्ना से कर दे श्रीपुर। ये जिज्जी मर गया है, इनका पूरी से जान बाई। नाही अम्मा, कह दे जिज्जी मर गया है तो पूरी खाई ना मिले इनका, ये 2-3 दिन तक का। हाँ, हाँ, हमार बच्चा जब तक खवाहिन का परी, जिज्जी के घर माँ किरमिया करी है तो खवावे ना परे। अरे मोरी मैया रे, कहाँ तक का कुल सोच गया है भतारी काटिन। हमारे मरई के रे चिंता नाही बा, इन्हरे लोग का यहाँ, इन्हरे लोग का पूरी पकौड़ी लाग बा, भतारी काटो रंडिया वो नहीं कई। अरे मोरी मैया, ये अब जुग नाही बाकी बाई। या जा जिज्जी, अब तो नरे लोग घरे जा, परेशान ना हुआ। अरे नाही बहिनी, हम जिज्जी के छोड़ के ना जाबे। इनके सकरा कलवा हम जानी तो बाई। लागत बाई कुल का शक भइगा बाई, कहा दो। हाँ, हाँ, जिज्जी, अपना जिज्जी से थोड़ा रहा जाई हमरे लोग। अब तो लागत बा बिछौना पे सबवा कराए परे हमका।